बैगन, मूली, आओ भैया, आओ, आओ, हरी हरी सब्जी। सब्जी बेचत है भैया? हाँ भैया, का चाही बताओ? ई सौआ का रेट बा? भैया, वो 25 रुपया। पलकिया? 25 रुपया पालक। और ई का बा, हरा मिर्चा झुरान झुरान रखे है? हरा मिर्चा ना है, ओका ध्यान से देखा। अच्छा, हरी प्याज है। हाँ, 35 रुपया। और ई बैगन? बैगन कौन चाही, गोलका कि लमका? लंबा हुआ था। अरे, ई लमका ही आए भैया। ई तो चुचुक गा बा। चुचका ना है ना, और गोलका ई आए। ई तो सड़ी गा बा राजू, हाँ? फालतू बात ना किहा। गोभिया का रेट बा? गोभी 50 रुपया फूल। अरे, ई गोभी आटे कि सोने गुफा आए बेचत है राजू, हाँ? का लागत बा तुम्हें देखे? अरे, सही रेट लगाओ। एकदम बहुत बढ़िया रेट लगा है, इतना सस्ता कहूँ मिल जाए, फ्री में दे दी अब तुम्हें। अच्छा, मुरैया? मुरैया 30 रुपया किलो। ई तो झुराई गए बा मुरैया तोहार। पतवा झुरान बा, मुरैया ना झुरान बा, मुरैया बढ़िया एकदम देखत हा, उज्जर उज्जर चिकन चिकन बा। और ई लौकिया का रेट बा हो? लौकियो बहुत बढ़िया बा, देखा, देखे, नरम भाई, नरम सरकत एकदम। तो बा। हाँ। का चाही तुहई बताओ, सब रेटवे पूछत हा, लिए कुछ बा कि ना? सिर्फ रेटवे पूछे वही बैगनवा लेबे ना, लेकिन सड़ा बा तार बैगनवा। तू सड़ा हा। तोरो कोनो भाव बा, कीमत बा? का सब्जी काहे लायक बा ना है? बेकार है यार। जैसे तो तू सड़ा है, वैसे तार बैगन सड़ा बा। साला ऊ झुरात बा है। भाग जा नहीं मरे बैगन के, तोहे ना मारा भरता हो जाबा। मिर्चा लिए का औकात नहीं ससुर, और देश भर एक कहानी बतावत है। चला जा, बता दी थे तुम्हें। देश भर एक पागल यहीं आए के दुकानी पर हमरे सुबेरे सुबेरे मूड खराब कर दी।